9 महीना 11 दिन बाद सलोनी लड़की से शादी हुए। 9 महीना 11 दिन बाद, ई तो बहुत जल्दी ना है, 11 दिन बाद, मतलब पैदा होए का तुरंत में? पैदा ना होए। तो? मतलब वो लड़की से तोहार शादी होए, मतलब कैसे भी होए। तो हम कही 9 महीना 10 दिन, 11 दिन बाद लड़के उड़के पैदा होते हैं, तो वही के नाम, वही शादी होए। नहीं, लड़का पैदा होए वाली बात नहीं ना। असल में जैसे अरे बार, बार, बार। राम राम बाबा। राम राम, राम राम बच्चा, का दिक्कत है? बहुत बड़ी दिक्कत यह है बाबा। और आगे आवा। हियाँ देखत या हमका घेरे बा दिक्कत, बरती नहीं, मचिसा साहब उठ जाता है। ये अगिए न जले कहता है। पकड़ ली, पकड़ ली, छुई। हम तो कहीं जलबे नहीं करे। छुई, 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 छुई। जब तू आपे दिक्कत ना मिटा पाता, तो हमारे का अरे, हवा चलती है यार। अच्छा। जय हो डी महाराज। बतावा, का दिक्कत यह है? हमरे साथे बहुत बड़ी गद्दारी होइ गया है। का भा? जौन हम जौने लड़की से बतलात रहे ना, हमारे दोस्तवा हमरे साथे धोखा कर गया। हाँ। हाँ। ले, ये नींबू पकड़ा, दहिने हाथ में बताई तोहार बीमारी। जय हो, जय हो। मिल गई तोहार बीमारी बच्चा। का बीमारिया है? ओके ना बीमारी, तोहार बीमारी है। बीमारिया हमारे का है? अरे मतलब तोका छोड़ा चाहती है, तोसे खुश नहीं ना। हाँ। वो जेकरे साथे गए है, जैसे बतलात है, ओकरे अलावा तीन ठी ओकरे और हैं। हैं? हाँ, उसी मतलब आदमी से प्यार नहीं ना, हाँ। ओका पैसा से प्यार है। ओका पैसा से प्यार है? हाँ, जहाँ पैसा पाए वहीं जाए वो। ओका चक्कर छोड़ दे। एक नंबर के उहे है काई? हाँ, ओका चक्कर छोड़ दे तो ओका 6 महीना में हाँ एक दिन कम, 6 महीना में हाँ एक दिन कम। हाँ। इतना इंतजार करा तो ओका दूसर मिले। इंतजार ही ना हो पाए हमसे। हाँ, तो इंतजार तो करे ही पड़े, नहीं तो ओकरे चक्कर में पड़बे तो ओका खोखा कर दे, जाने? जेकरे सथवा गया है ना, हाँ। ओनहु के छोड़ के चली जाए। उनका का हुआ, ओनहु मेरे खान चले गए। 3 महीना 3 दिन रहे उनके साथे बस। फिर ओनहु मेरे खान रह गए। हाँ, 3 महीना 3 दिन उनके साथे रहे, ओनहु के छोड़ के चली गए दूसरे के साथ। तो 10 जगह ऐसन करे। ओके, ये जन्म में बियाह हुआ होए कि ना होए? होए, 10 जगह ऐसन करे, 11 जगह सेटल होए गए। ओकर चक्कर छोड़ दे। देखता होगा जल्दी बियाह हुआ हो जात, हमारी जिंदगी एकदम सही रहे। अरे तो ओकर बिजली रानी ऐसे नाम नहीं ना, बिजली रानी नाम है ओकर ना। हाँ, हाँ। हाँ, तो ओकर ऐसे नाम नहीं बिजली रानी, सही सही बिजली है। जेकर चाह ले जौन करंट मार दे, वो बेहोश हो जाए तुरंत ही। तो हमारे गाँव बर्बाद कर दे तब तो। हाँ। अबहीं वो सफर में है शायद पर। दोनों जने घरे नहीं ना है, न कतौ बाहर सफर में है। अरे कितना लंबा हो सका है सफर में? अरे अब जनते है, पैसा वाली पार्टी पाए है, अब पैसा से उसी मतलब बा, उड़े खाए निकली बा अपना, कतौ ये शहर, कतौ ये शहर, टिकान वाला सिस्टम नहीं ना। हाँ, 3 महीना 3 दिन साथे रहे, बताओ तो ही, जब पैसा रहे उनके लगन मनीवा, हाँ। तब उड़े खाए नहीं, गाड़ी लात मार निकल दे उनहु का। बड़ी खराब मेहरारू है तब तो ही। हाँ। अरे मतलब लौंडिया। वही है, वही, कुछ भी होए। परेशान ना हुआ, 6 महीना में एक दिन कम इंतजार करा तो आप काम हो जाए। हाँ, अब ना हो पाए तो? होए ना हो पाए तो हम बैठा ही ना। हाँ। चला। लव गुरु हमारा ऐसा नहीं ना हमारा। तोरे सहारे छोड़ दे हम। ठीक है। लवा। तो ये जौन हमारे दोस्तों हमरे साथे धोखा करे, हाँ। ओके का हुए? वो खुद आए तोहरे गोड़े गिरी है। चला, ठीक है। तो खुद तोसे माफी मांगी है। हाँ। और कौनो दिक्कत हो बतावा? और कौनो दिक्कत नहीं, ये दिक्कत है। ठीक है, जा। जा, चल जा। रे बाबा, राम राम। जा। चला जी बाबा। खुश रहा बच्चा। का दिक्कत है? और आगे आवा। बतावा। बाबा, दिक्कत ये है, जौने लड़की से हम प्यार करते रहे, ओके शादी होई गए, वो दूसरे से भाग गए। शादी होई गई ओके? हाँ। ले, अब ले। कुछ ऐसा करा कि फिर से भाग गया हमरे। रुका, देखी तो बताई का हाल है ओके। बच्चा, ओका भूल जा। का भा, उ अब ना आए का? नाही, अब ना आए। उ शहर में रहे लाग, ओकर मोह माया चेंज होइ गया है। ओका अब यादव नहीं करत हो। हाँ। जानता? ओका अब यादव नहीं करत, जेकरे साथे बा खुश बा, लेकिन उन्हों छोड़ दे। अबे नाही, एक लड़के भए के बाद। अच्छा। हाँ, एक लड़के भए के बाद उन्हों छोड़ दे, दूसरी जगह जाए, दूसरी जगह जहाँ जाए, जेकरे साथे जाए, उ ओका छोड़ दे फिर। अच्छा, मतलब कि ओकरे बाद वो धोखा खाई। हाँ, वो धोखा खाई है, तब फिर वो तोहरे लगे फिर फोन करिहैं। फिर का करे हमरे लगे, जब हमरे लगे? हाँ, तो कुछ धोखा खाए लेइहैं तो फिर तोहरे लगे फोन करिहैं, लेकिन फोन उठाया ना ओकर। अच्छा। हाँ, काहे कि उनका कुल से रास्ता बंद होइ जे, हाँ। तो फिर सोचिहैं कि चलिए अपनी पुरानी जगह अड्डा पर, हाँ। लेकिन अब ओकरे चक्कर में ना पड़ा, नहीं परेशान हो जाए। अच्छा, पैसा खाए ही हैं। हाँ, पैसा खाए वाली बात नहीं ना। आदमी जैसे दो चार जगह कतौ ठोकर खा लेते हैं तो फिर सुधो चली घर है, ऐसी बढ़िया ठीक बात है, घर है, नौ रोटी मिले, ना करब तबो, करब तबो। हाँ। जब भेताव में रहते मनई, हैं, हम घरे ना आउब, हम जाते ही बहरे कमा खा लेब, वह हाल उनका यह है। अच्छा। अबे तो ताव में का यहाँ हुए। यहाँ। जब ठोकर खइहैं, एक जगह अपने छोड़ के जइहैं, हाँ। दूसरी जगह जब ठोकर खइहैं तब सुध होए तो है, लेकिन तू फिर उनका चक्कर छोड़ दे है। अच्छा। हाँ। चला ठीक है, कौनो बात नहीं ना। और तोका तोका ना 9 महीना 11 दिन बाद एक ठे सलोनी लड़की से शादी होए तो है। अच्छा। 9 महीना 11 दिन बाद सलोनी लड़की से शादी होए। 9 महीना 11 दिन बाद, ई तो बहुत जल्दी ना है, 11 दिन बाद, मतलब पैदा होए का तुरंत में? पैदा ना होए। तो? मतलब वो लड़की से तोहार शादी होए, मतलब कैसे भी होए। अच्छा, हम कहीं 9 महीना 10 दिन 11 दिन बाद लड़के उड़के पैदा होए, तो वही के जान, वही शादी होए। नहीं, लड़का पैदा होए वाली बात नहीं। असल में जैसे देखुआर उखुआर नहीं होते न, हाँ। तो ऊपर से जौन लिख के भाप आए बाटे, उहे चीज हम बतावत है, उहे होए। अच्छा। 9 महीना 11 दिन बाद तोहार शादी होए, मतलब 9 महीना के अंदर अंदर तोहार सिस्टम चालू होइ जाए शादी ब्याह वाला। अच्छा, ये बात है। हाँ, तो वो जब हुआं से चक्र घड़ी घूमे, तो तब देखुआर अपने आप आई जी। और कौनो दिक्कत? नहीं बाबा, बस और कौनो दिक्कत ना बा। हाँ। चला ठीक है, और कौनो दिक्कत हो तो बतावा। नहीं, और कौनो दिक्कत ना बा। बस 9 महीना इंतजार करा, बाकी अपन कमा खा ऐश करा, व्यवस्था करा तो अपने बाकी काम होए पूरा। ठीक है, ठीक। लाओ। चलता ही बाबा। चला जा। दो ठौर आए रहन, बता दीन दोनों कहाँ का आज नहीं सारे सही बताए कि झूठ बताए, छोड़ा देखा जाए। जौन गलत सही होए, फिर अइहैं सारे ना का होए।